इतनी जून होइ गई। अबे हमारे खे पतोह मोटका है, अबे उठी नाई है। गाँव में औरो सबका पतोह हुए हैं, सुबेरे उठ के आपन आपन काम कइ लेथिन। आ एक ये भवानी है, शाम की चार अढ़ैया खाए लई है तान के। आ जवन है सुबेरे सजवल 10 बजे सोइहैं। मोटकी, ए मोटकी, सुनत है रे? अरे उठबे। भतार काटो, चिल्लात चिल्लात हमार नटई पिराए लाग। गन्ना के खेते में जाए के है, घास ओस निरावे के बाटे। एते हम गन्ना बोए बाटी, गौना के मनइया सब चोरी कइ लेत हन। कहो के रे खावे जाई। मोटकी, ए मोटकी, अरे भतार काटो उठबू? का बा अम्मा, बोलाऊ का? अरे कब से चिल्लात ही, तोका सुनात नाहीं? का करी अम्मा, सपना देखे लागे है, जना हवाई जहाज पे बैठी रहे, उड़त रहे। ला, हवाई जहाज पे उड़त रहिन, जैसे जना हेलीकॉप्टर इनके बापे के रहा। और तू हवाई जहाज पे उड़त हू, हर गन्नवा जवन है, गौना के मनइयन चोरवन सब तोड़ ले जाते हैं। के, हाँ, के रे खाए? कब जाबू वहाँ? तक जा तू उधर चार ठे घास लेता तू, भैंस गोरू खियावे बरे। हम बुढ़ापा मनई कैसे जाबे? हाँ अम्मा, जात ही, जात ही, अब उठी ही, जात ही। अरे जात हो, खनवा पिनवा के बनाए? हाँ, खनवा उनवा बनाए बाटू? अरे अम्मा, बनौते रहे, तोका ला के हम सोवत रहे। खाना पीना सब बनाए के धई रहे बाटी। अब तू खाए लहू, आपन पूजा पाठ कइके। हम जात ही गन्ना के खेत रखावे। ठीक है, जा फिर जल्दी। ए बूढ़ा भतार काटो, जौन हमार खुशी देख ना बहुतन। हाँ, हमार पटियती हमेशा करत रहत है। चला, भले बा, चलत ही गन्ना के खेत में, वहीं अपने जीजा का बुलाओ, ओकरे बाद फिर मजा आए। अब अभी खड़ी बाटू, अरे जाबू जल्दी से, जब तोड़ लेही गन्नवा तब जाबू का? जात ही अम्मा, जात ही। ऐसी भतार काटो से तो हम गई हूँ बियाई, बतावा ला। हाँ, दोपहरिया उठ के जाती यहाँ खेते में। हाँ, पता न खाना सही से बनाए होए कि नाहीं, कच्चा पक्का बनावत है। काल रोटी सेके रही है, आधा कच्ची आधा पक्की। जवन पतोह पाए गई बाटी न, बहुत लापरवाह है, संतापिन है, संतापिन पूरा। का बा अम्मा, खाना वाना खाए कि नाहीं अबे? हाँ बेटवा, जवन मेहरारू ले आई है ना, उ दोपहरिया जवन है उठत है, का हमका खाना खियाए? तोका वहीं अंदरवा अंदरवा खियाए देत होए, तू तो खाए के खूब खुश रहत है, मस्त रहत है। अब भाई अम्मा, अबे तक उठी नाहीं मोटकी? उठिन, उठ गई यहाँ गन्ना खेत अबहीं के रखावे। ठीक है अम्मा, गए बा, ठीक है। हम जात ही काम पे, अबहीं आउब शाम की। ठीक है बेटवा, जाया, लेकिन हमका बरे जानता है कि साड़ी लेता आया। कह सक देखा था हमार साड़ी फट गया है बेटवा, पुरान होइ गई बा। ठीक है अम्मा, ठीक है, हम साड़ी लेता आउब। और कुछ लावे खुद बताओ। ए बेटवा, पहले तू हमार सड़िया जौन कहे बाटी उहे ले आए थे। हाँ, का हम जानत नाहीं बाटी? मेहरारू तहार जवन तोका कहे, हाँ, तवन तवन तू ले आके चुप्पे चुप्पे खियावत है, पहिरावत है, कुल करावत है, हम कबहूँ देखा है? अरे माई, काहे बोलत हऊ एस? काहे एस बोलत हऊ? ठीक है माई, ठीक है, हम जात ही, साड़ी लेत आउब, लेकिन आज के बाद एस जिन कहवा करा। ए बेटवा बनवारी, तू जस बाटा ना, हम सब जानत ही, सब जानत ही। मेहरारू जौन जौन कहे चुपके चुपके टिकिया, फुलकी, चाउमीन, साड़ी, झुमका, गुड़हरा सब बनवावत है, ले आवत है, हाँ? हम सब जानत ही। आजकल मेहरारू के पूछे, मेहरारू के आगे महतारी कुछ न होई। घोर कलयुग, घोर कलयुग आइ गवा। हमहू चली रच के पूजा पाठ कइली, जौन कच्चा पक्का बनाए होए भतार काटी, खाए पी लेई, आ ना उहो नसीब न होए। तू हमका बहुत अच्छी लागत हू मोटका, हमार सढ़ुआइन, हमार जान। अगर पहले से बियाह करे होतू हमसे ना, तो बहुत मजा आ जाता है। ये तो हमहू चाहत रहे हैं, लेकिन चला कौनो बात नाहीं ना, केहू के शक न होए। यही गन्ना खेते में आवा करा, हम तो यहीं मिले होए, आराम से गन्ना खाए होए, फिर आराम से चला जाया। ऐसा रोज रोज मिले पे केहू देख ले तो बड़ी बुराई होए। हमहू जानता हा, अपने बनवारी से झूठ बोली था, अपने अम्मा से जानता हा, केहू शक नाहीं करते हमरे ऊपर। हाँ, हम गन्ना खेत रखावे बरे यहीं चली आई था, तो यहीं बहाने तू चला आवा करा। लेकिन ऐसने छुप छुप के मिले से अच्छा नाहीं ना। एक काम करा, तू बनवारी के जौन है तलाक दे दा, आ चली चला जौन बा हमरे साथे हमरे घरे, ठीक बा? एस कैसे होए? सुना, हम जैसे कहत हई वैसे करा। आराम से अपने सब रहे होए, आ ओकरे बाद छुप छुप के मिले होए, आ केहू के शक ना होए। हमरे ऊपर केहू शक नाहीं करतन, बनवारी चला जातन कामे, आ अम्मा बुढ़ापा मनई रहत हन घरे। यहीं से मौका बहुत बढ़िया मिल जात है, आ केहू देख ना पाए। अरे बाप रे, ये तो मोटका है, मोटका जिज्जी। ए भतार काटो के देखा, ये उखियम के का बोलाए के बतावा लेटी यहाँ ऊपर। अरे राम हो राम, ये तो कबो ना सोचे रहे हम कि मोटका जिज्जी एसकन है। एक काम करी, चली इनके घरे, तुरंत बताई इनके बूढ़ा से। हाँ, तब जाके यकीन होए। भतार काटो, पेट ए भतार काटो बतावा, ऐसी है, चुपके चुपके गल्ला के खेते में मनई बुलाए के रंगरलिया मनावती है। रह जा, रह जा, हम चलते हैं इनके घरे, इनके घरे तुरंते बतावे, अब बूढ़ा के लिया के आवे। रहा भतार काटो, रहा, रहा, आज तहार कुल हम सच्चाई तहार पकड़वाए के तोरे घरे वाले से। अम्मा, ए अम्मा, अरे घर में केहू बा? का बा ललका, केथक बुलावत यहाँ? अम्मा, का बताई तोका, कैसे कही, कैसे कही तहार पतोहिया का करत बाटी गन्ना खेतवा में? ए मोटकी, अरे उ का करत बा? अरे ओका भेजे रहे गन्ना खेत रखावे। अरे अम्मा, कैसे कही? उ एक आदमी बुलाए के ना, ये मोटका देखा रंगरलिया मनावत हियन वही गन्ना खेत में। चल चल के देखा दी तोका। का, का? रंगरलिया? ई मोटकी भतार काटी, तबे तो हम कहे बिना कहे वही गन्ना खेत में चुपके चुपके रोज काहे जात हा। जब हम कहब तभी ना जाए, आ अपने मन से जब हम ना रहब घरे चली जात हा। हे अम्मा, जल्दी चला, जल्दी चला। ना लड़कवा भाग जाए। पता नहीं का बुलाए हैं, उन गन्ना खेत में लेके लड़ी यहाँ। चला बहिनी, ए चला बहिनी ललका, हमका लागत नकिया कटाई दे का हमार। हमका तो लाग जैसे केहू खेतवा में आए रहा है। कुछ ना है, जनते यहाँ गन्ना खेत है, सियार उआर होए, हाँ, मूस ऊस होए, ये कुल होए और कुछ ना, खरगोश होए, ये खरखरावत होए। हाँ, बात सही कहत हऊ, हमार जान, हमार मोटका, तोरे बिना हम रहि नाय पाइत। अब एक काम करा, जल्दी से तू हमरे साथे भाग चला, हम तू चला दिल्ली भाग चली, आराम से उहीं रहे होए। हमहू चाहत हई हमार राजा, एक आध दुई हफ्ता रह ले, एकरे बाद जानते हैं, अपने अम्मा के जेवर चोराई ले। हाँ, वो जौन हमरे सास हुए हैं, उनकर जेवर और पैसा कौड़ी चोराई ले, तब एकरे बाद हम तोरे लगे फोन करब, तब भाग चले होए दिल्ली। हाँ, बात सही कि वो दिल्ली में हमार कमरा है, वहाँ कौनो चीज कमी नाई ना। जौन जौन कहबू ओका खियाउब, आ जौन जौन कहबू तोका ओका बनवाउब, तोका होटल घुमाउब, रेस्टोरेंट घुमाउब, जूही पार्क सब घुमाउब। हाँ, हमार राजा, हमार राजा, भाग चले होए, भाग चले होए, जल्दी भाग चले होए। अब ना है घरे में, बूढ़ा भतार काटो, हमका हमेशा परेशान करत हैं, उठत बैठत गरियावत रहत हैं। अब जितना कष्ट तू झेल लू ना, अब ना झेलबू, अब भाग चले होए। वाह देखा अम्मा, वाह भतार काटो के, देखा ओखिन कैसे चप्पी के चप्पा के हैं। बताओ, बहुत विश्वास करते हो मोटका के ऊपर ना, लेकिन देखा तो हूँ, देखा तो हूँ भतार काटो के। जान ले, ये भतार काटो, बतावा ला, ये गुल खिलावती हन, हमरे बेटवा के धोखा देती हन, हमका धोखा देती हन। तबे बार बार यहाँ गन्ना खेते में जब हम नाय रहत घरे ना, तो यहीं चली आवत हन भतार काटो। कहो बतावा ला, ई कौने के बोलाए हन? रह जा बतावत है ये भतार काटो, अब हमरे घरे में रहे लायक नाई हन, इनका हम चडंडा मार खदेड़ देबे बुजरो के। लू, देख लू, जौन तू खूब विश्वास करत हो, हमार मोटकी हेस आए, होस आए। अपने आँखी से देख ले अम्मा, देख ले। देख ले हे ललका, हे ललका बहिन, देख ले हे। तू बहुत बढ़िया के हुई इनका भतार काटो के करतूत जौन है, हमका बताए के। रहा भतार काटो, रहा, रहा, अब तहार कतौ ठिकान न लागे। अरे दुष्ट, इतनी हरामी है भतार काटो बहिन, हमका त कभो विश्वास ही ना होत बाटे। हे भगवान, हे भगवान, ये दिन देखे से पहले हमार छाती काहे ना फाट गई। अरे भतार काटो, अरे भतार काटो, फर बरा तू, निपुर जा, मर जा। अम्मा, ई का होत बा? ई का होत बा? चुप रहा, चुप रहा बेटवा, धीरे बोला। पहले करतूत देखा अपने मेहरारू के, मोटकी के। वह देखा केहू के बोलाए बा, देखा गन्ना खेतवा में चपकी चपा के यहाँ। पहले चुपचाप देखा, एकरे बाद जौन कहा कहा। अरे राम हो, ई भतरा काटी, ई भतरा काटी, ई कौने के बोलाए बा? कौने साले के बोलाए बा, भोसड़ी वाले के? अरे, अरे मम्मी, हम देख नाहीं पावत ही। ई कारनामा का मोटकी के देख नाहीं पावत ही, इतना विश्वास के है, इतना भरोसा के है। जौन जौन कहे सी मोटकी भतार काटी, तौन तौन का खियाए पहिराए, चुपके चुपके ले आए के, अपने अम्मो से नाहीं बताए, लेकिन बतावल हमरे पीठ पीछे ई गुल खिलावत बाटे, ई कौने के बोलाए के रंगरलिया मनावत बाटे। बेटवा, तू अपने मेहरारू कहा ना, तू बहुत करा, बहुत विश्वास किहे रहा। देख ले इनका भतार काटो करतूत, देख ले, गन्ना खेते में रंगरलिया मनावत यहाँ। एक काम कहू, एक काम कहू, वही खनवा में ना जहर मिलाए दू, अपने अम्मा का, आ अपने मनसदुआ बनवारी का मार दू ना, भाग चले होए दिल्ली, दिल्ली भाग चले होए। सही कहत है हमरे राजा, सही कहत है। जल्दी ये सल्फास देबई, बूढ़ो को मार डारब, आ अपने आदमी बनवारी को मार डारब, आ कुल गहना लूट के चला चले होए। हाँ, भतार काटो रहा, हमका मार डरबू, हमरे बेटवा के मार डरबू, हमार गहना लूट लेबू। रह जा, रह जा, तोका बतावत हई हम, रह जा। माई, अब हमसे बर्दाश्त ना होत बाटे, हमारे मना कहत बा जाई मार डाई सारे के, मार डाई माई, मार डाई। रह जा बेटवा, जितना जहर बा मुर्गी के अंदर ना कुल उगलई द्या, तब एकरे बाद जौन बा इनकर दुनिया खैर लिया जाए। हाँ भैया बनवारी, हाँ, बस रुक जा, रुक जा, देखा सुना का का कहती है। ई दिन देखे से पहले हम मर काहे नाई गए माई, मर काहे नाई गए। ई भतार काटी, ई गुल हमका खिलावत बाटे, चुपके चुपके हमरे पीठ पीछे ई करत रही। अरे भतार काटो, तोहका तो गोली मार देबे हम। ऐसे बेटवरा, या चुप रहा, चुप रहा, चुप रहा। तब इनका बतावत है, आज झोंटा उपार के ना, ऊ मरान मारब, और दोनों जने के रस्सी में बांध के ना, पूरा गांव घुमाउब मुँह काला कइ के। भतार काटो, हमरे घरे के नाम डुबाए देहू, कुल इज्जत मिट्टी में मिलाए देहू, हमरो हमरे बेटवा का। माई, हम देख नाहीं पावत ही, हमसे बर्दाश्त ना होत बाटे माई, बर्दाश्त ना होत बाटे। अरे बेटवरा जा, थोड़ी बेर और, थोड़ी बेर और रह जा, बर्दाश्त कइला। एकरे बाद जौन बा कि इनका सबका ना झोंटवा उपार उपार ना बहुत मारे होए। भतार काटो मोटका जितना मोटानी है ना खाई खाई ने, जितना चर्बियानी है ना, इतना पतरवा नहीं देत कहू। भतार काटो रह जा। हमरे तोहरे रास्ता का कांटा, वही हमरे बनवारी है और हमार बूढ़ा। धक निपोर देब, खनवा में जहर दे देब, मर जइहीं। अपने सब भाग चले होए दिल्ली, और दिल्ली में वहीं रहे होए। हमार जान, बहुत बढ़िया। तुरंत चले होए दिल्ली में कोर्ट मैरिज कराए ले होए, और कोर्ट मैरिज कराए के बाद केहू कुछ नहीं कह पाए हमार तहार, आराम से रानी के नाई तोका रखब। भतार काटो, कोर्ट मैरिज करबू दिल्ली में, रह जा, वहीं लायक रहबू तब ना। भैया, तू सब देख ले जा मोटका करतूत। देख ले जा, नहीं कहबा जौन है, मोटका बड़ी शरीफ यहाँ। देखा था, हमरे बेटवा के पीठ पीछे गन्ना में खेत में का करती हैं भैया। वीडियो लोग शेयर करा जाए, लाइक करा जाए और भैया चैनल लोग सब्सक्राइब करा जाए भैया, खूब शेयर करा जाए दबाई के। भैया एक पार्ट 2, पार्ट 2 लेके आओ। हाँ भैया, पार्ट 2 लेके आओ, देखे खातिर तैयार रह जाए, बहुत मजेदार वीडियो होई वाली बाटे। भैया वीडियो लोग शेयर करा जाए, सब्सक्राइब करा जाए भैया, ऐसे नहीं मजेदार वीडियो लेके आवत रहबे। अब आगे हम का करबे, पार्ट 2 में दिखाओ आप सबका।